कहाँ गया हो? अरे, उतना न खाइ लेता न। का करत है वहीं? इनकर दहिजरे के नाते कनवई फूट गई बा, सुनात नाई बे। आज खाए ना लेत हैं। दुकान क्या हुआ, खड़त हैं? आए, आओ तुम हिचावा खाओ। आवत हई, ही रहा, कूदत हऊ। ये मन हो तो। हमार रुकी रहा, फिर छोड़े। का नरियात हऊ? नरियात बाटी। खाना बने कब से आशा लखा जाई, तोहरे सुनात बटबन की है। अरे आवत रहे भैया, छोड़ दे, तो ऐसे जात केहू धान वान चरत, तोहका का, तोहका तो रंगाई खाली घरे रहाई बा। अरे वो तो जानत है ने, हमका साइते माजे खाना बनो खियो, हमका कोनो काम ही नहीं आई बे। खाई लेबा दिन में घूमबा सड़वन नहीं आई बस, और कोनो काम धंधा तो बा नहीं। एक दिन जातुन चरा जौन लग जाई, हम नैहरवा से राखी बन्हाई पाए, हम ना चराई, काबू हमार भैया देन चरौते नहीं आई है। अरे भैया देन तब बोलते हैं, हम का भैया देन तो ऐसे कहे। भैया से लग जाए चराओ अपने नानी की। तब तो बेच भजाई लेबे, तब एको दाइन कहब। भैया से अपने नानी लग जाए चराओ, हम ना जा। चला निकाला खाना। हाँ, चला बैठे। बकवास करे रहो। ला, खाई ले। तो ये सब कहा जैसे एहसान करता हूँ खाना ताई खाम खा। अरे एहसान नाई करत है का? कौन एहसान करता हूँ? कहाँ के एहसान नाई करत है, बने खियावत है बस। ना का ये क्लब चलाऊ, मेहरारू खाना न बने तो के बने? हमरे भैया ही नाई कह रहन जाए दिन रात में खटू। अच्छा। हाँ। और भैया कह रहन जाओ, वही गद्दा पड़े ही। तो और का कह रहे हैं? अच्छा चलो तो, केस खाली रोटियां ही दे? जवन बना बा, ओका खाई ले। अब के तो हमका एक के दे, अपने दो खाओ। ई कौन बात है? काम करत है तू? हाँ? अरे हम कुछ करबे काम धंधा हम करते हैं, हम दूध न खाब, तू का करब? जो आके एक के खावे हम। कुछ नहीं करते, तू खा। गोरू बरधा हम देखा था ही कुल। और तो ओका खाली बनावे, दूध हम लेबे, एक तू ले बताई। नहीं, दूध हम खा। नहीं, नहीं, नहीं। आज तो हम खा ले खाओ। काहे के? नहीं, तू एक ले, हम दूध ले। हमको जो इतना कमो करे के पड़े। हम तो खेला खाई ने, हम तो खेला, हम ना काम कर खाई। अरे देखा था ने, हाय ये धरू। नहीं, दूध हम ले। अखड़ के बहाई देते हैं ना तू। दूध हम ले, एक तू ले। और नहीं हम दूध खा। देखा हमार दिमाग दिन देखो खुदे घामे में से आवत है, पसीना हो गया। और टेम्परेचर दिन बढ़ावा। तो आज टेम्परेचर और तू गया भाड़ में। समझा कि नहीं? खाए खोए खाए ले, नहीं तो रहा दे। हमका गोजी उठावे के पड़े। तब तू मनबू। बरुआ ये है तू। नहीं, बतावे के पड़े भाई, इसका हमका। नहीं। एक ठे खा। अरे, जितना खियाओ ना, उतना चिल्ला के हमार मूड पिलवा दे। हाँ, खा उहे। खाए खोए खा, नहीं तो रहा दे। नहीं, हम नहीं न दी। ना यार, तू ले एक ठे एक ले, ओकर दुनो हम खाता। नहीं, तू एक ठे ले ले। हम दुइ ठे खाब। अच्छा, एक ठे तो अपन जुगाड़ बतावत है। का जुगाड़? ना तोहार, ना हमार। हाँ, बतावा। ठीक बा? हाँ। एक ही शर्त लगावत है। हाँ, लगावत। जे पहिले बोले, हाँ। दुनो जने चुप मार बैठ जाए। हाँ। जे पहिले बोले, हाँ। वो एक रोटी खाए। जे बाद बोले, वो दुई खाए। चलो, ठीक बा। जे पहिले बोल दे, वो एक रोटी खाए। हाँ, ठीक बा। पक्का बा? हाँ। चला। तू गाड़ू जान जाबा, तू मेहरारू कितने बाटी। आज तो हम जान ले। हाँ, तू आज जान लेबे। अच्छा, अब चुप रहा। हाँ। एक, दो, तीन। आजे तू जान लेबा, मेहरारू का होत है, तोहरे समझ में आई जाए। हम अपने बर्बाद है ना, तू कभी भुलाई जाए। आजे कहाँ जान लोग मन से एकदम जिद कैसन होत है। बोलब कत्तई में, भले से ना खाए के मिले, खा खा दो रोटी, बोलब बात कत्तई में चाहे जरा। ए विजय भैया, विजय भैया, ए भौजी, विजय भैया। कहाँ गया हो? अरे राजू, गइया देखा ता चिल्लात बा, छोड़बा ना आज। अरे भुखान में सब छोड़ दिए हैं। अरे शायद बोलता ही नहीं है। 8 बज गया, तो जा, जा। हाँ, कुछ गड़बड़ बा, कुछ गड़बड़ बा। हाँ, राजू ऐसे तो बैठा है, बोलावत है, बोलता हुआ है। विजय, रुका, और सबका बुलाए आई तो। केतना के बोलावे चाहे जान हो जाए, लेकिन बोलब कतई नहीं, जान नहीं कि मनसेधू के जिद केतना होत है। बोलब कतई नहीं। आज देवर केतनो बोलाइबे, लेकिन बोलब न। दुइ रोटी के सवाल बा, दुइ रोटी खाब, खाब। इनहो जान ले, ये मेहरारू केतनी जिद्दी होत है। ए भैया, ए भैया, भौजी दुनिया बोलत नाहीं है। हमें लागत है मर गए हैं का? मर गए? हाँ, बोलत नाहीं है, तब से बोलावत है। चल, चला देखा तो। चला, चला, चला। सही देखा है कि हाँ, सही देख के आवत ही। बोलाए बहुत, लेकिन बोलत नाहीं है न सही। बोलत नाहीं है? ना बोलत है। अरे लगा करे है तू? लगा एकदम करे। हाँ, बस ठीक है। विजय भैया, ए विजय। ए राजू, तू मोटे कहाँ बाटा? हाँ भैया। राजू झूठे लिया क्या देखा था, खाना सामने परोसा बाटे, दुनो जने बैठे हैं, खवैया बाटे खाना, और का सामने खाना रखा बाटे। बोलत त नाहीं है। बोलत नाहीं है। कि जान कुछ दुख परेशानी होए। हम बोलावा। कि जान सोचत होए कुछ तो, लखत त बाटे दुनो जने यार, देखा। मत देख। अखिया खोल के मरा है लागत है। हाँ? विजय, ए भैया, भौजी, अरे, का बा? अरे राजू हो, जय से मर गए सही में यार। यमराज आँखिए से जियरा निकारे हैं, दो जने बैठे बैठे बहुत नीक मौत पाए, लेकिन एक ही कष्ट बात बा। केतना भाई? खनवा ये रखा रह के रोटिए सामने खाए ना, दुनो जने जियरा यमराज निकार के लइके चला। चला। अब का करबा? चला, इनका से एक दफना जाए, और का? हाँ। चला भैया, इनके से क्यों बा ना आए? हाँ। और ले चला इनका। एक काम करा। हाँ। चिट्ठी पिट्ठी जिन बाना, ई खटिया सुतावा और ले चला दोनों। हाँ भैया, नसीब की बात बा कि आगे रोटी रखी हुई, लेकिन ना खाई मैं, ना जीव निकल गई। बतावा, इतना नसीब बात होत है। चला, चला, ले चला, चला, ले चली। अरे यार, धरा। धरा, बहुत वजन है राजू। भैया, एक बात बताई? हाँ। दोनों जने बहुत अच्छी मौत पाएन, टांग पसारे चला जात। पाएन तो, लेकिन का बताई, अब की प्रधान दुई वोट कमौ होई। ये तो बात सही कहा था। हाँ। जाए जौन भा तवन भा, अब तो लाइन चले बा। हाँ। चाहे जौन हो। चला। चला, चला। चला। सोता लिया, उनका से एक दफनावा जल्दी। हाँ, उतना दूर से लावत लावत गोड़वा दर्द करे। भैया धरू बोल दा, नहीं तो नहीं बड़ा हरामी है, दफना दे। और दो रोटी हम तो खावे के। तू जानबक मेहरारू कैसन जिद्दी होत है। लागत सारे आज जीते ही मार डाली क्या? का बताई, चला ठीक, मर गया, कोनो बात ना, लेकिन आज इन्हों जान लें कि मनसेधू जिद कितना होत है। उठाओ भैया खटिया। अरे यार, उठाओ, उठा लो। ले चला। अरे राजू, अब जिन कुछ कहा, ऐसन बेचारे चला गए, बड़ा निक मौत पाई गए ना, ऊपर चक्की के आटा, उ बतावत हा। बहुत निक मनाई रहे। हाँ। अरे मोरे। अरे भाई, जल्दी खोदा, जल्दी खोदा, दफना गया जल्दी। अरे राजू, खोदा तही दू जने हैं ने, तोका बताऊ कुछ? हाँ, तू देखा था कितने मोटा उटा था रखी। हाँ, लेकिन बहुत निक रहे मन। बहुत बढ़िया। हम खूब शरबत पिया उतरे गन्ना वाला। हम भौजी कभो काल दे देत रहे। का दे देत रहे? अरे खाना पीना खिया देत रहे, और का? और दे देत रहे। ए भाई, रुको, रुको, रुको। हाँ। हम कहे पहले एक खोदा गड्ढवा। अच्छा। हाँ, पहले एक जने दफना उठे। हाँ। तब दूसर का खोज जाए। हाँ यार, सही कहत ह तू। हाँ। एक जने के दफना लेवा जाए, तब ओकरे बाद एक और जने के नंबर लगा जाए। हाँ, देख ला, देख ला, देख ला। भैया, हाँ। गड्ढा तैयार होइ बा, लै चला। पहले भैया के लै चला। हाँ। एन ज्यादा हम बहुत हमें मानत रहे। हाँ, नहीं लै चला। अरे बड़ा ताकत लगाया। हाँ। बड़ा ताकत लगाया। अरे राम रे, लागत सारे रहन तोप दइहैं जीते यार। लागत अब बोले के पड़े, अब बोले के पड़े। अरे उहउ नाई बोल देत पहले हमरे जो झंझट खतम होइ, लेकिन उहउ तो एकदम जिद ठान लेहे बा। लागत मेहरारू से आज हार माने के पड़े। आज जीव न बचे अगर न मानब तो। भगवान तोहरे आत्मा के शांति दें, शांति प्रदान करें। अरे राम, लागत अब बोल दे। भगवान भाई हमरे आत्मा के शांति दें। लागत अब बोल दे पड़े। अब बोल दे। अब बोल दे। अरे हाँ। अब बोल दे। चाहे अरे राम रे, तो आधा तोप देहेन। अब बोले के पड़े, अब बोल देब, चाहे जौन हो जाए, भले बस एक रोटी खाब, लेकिन बोल देब। अरे ए भैया, ए भैया, जिन तोपा भाई, हम जियत हई। ए भैया, ए भैया, ए जिन तोपा भाई, जियत हई हम, ए भैया। अरे हाँ भूत, अरे भूत, भूत, अरे ससुरवा भाग रे, भूत रे, भूत, भूत, भाग रे, भाग, भूत, भूत रे, भूत। भगवती नरू आ गया लाइन पे ना, देख लिया मेहरारू तू, मेहरारू से तो सब हार गए, तू काहे के ना हार गया? आवा बतावत है। अरे देवी, जा तोहन बड़ी हऊ, हम छोट होइ गए, हार गए हम तोसे। चला तोहन दुई रोटी खाइ ले, हम एक खाइ लेत ही। आज ओत्ते हम तोहरे चक्कर में जीते जी मर गए रहे, जान ला जीते हमका कुल गाड़ देतन, दफनावत रहन। जा तोहन दुई रोटी खाओ, हमहिन एक रोटी खाब। उठा देवी, आवा चली घरे। बच गए यार, चला। समझा कि नहीं मेहरारू समझ गए, समझ गए। देख लिए ना? कुल तोहन हऊ। हाँ। तोहे कुल हऊ। बहुत जिद के रहा ना, तोसे हम बुझाइन गए रहे, अगर तोहका तोप नहीं होते ना, तब वो ठीक रहा। अरे माफ कर, माफ कर, तू जवन चाहबू, मेहरारू जवन चाहिए वही कराई सकत ही। आज हम मान गए। भैया सबसे निवेदन बा, सबसे जिद किहा, लेकिन भैया मेहरारू कभो जिन जिद किया। जवन है कुले नहीं है, हे देवी आवा चली घरे। चला तोहका खियाई। चला तोहन खा, हम एक रोटी खाब, आधा पेट खाब, लेकिन तोसे कभो जिद किया हो। नाही, अब तू जिद जिन करा, चला अब आधा आधा बाँट खाई लेवा जाए। डेढ़ तू खा, डेढ़ हम खाई।